मालिक, एक खेमा भैने है, वो बहुत पढ़ा लिखा है। अच्छा। ओका हम बुलाई। हाँ, हाँ। आवते होए। आवत होए? हाँ। पढ़े उढ़े है? हाँ, बहुत पढ़े है। हिसाब पाती बाहर के देख ले आप, सब ना? देख ले। नमस्ते मालिक, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठा। और मालिक? ठीक है। यार, तू सब कबो ऐसे सेवा सत्कार करे? अरे देख के करत ही मालिक। सक्सेस हो जाई काम के। कहाँ तक पढ़े आ हो? मालिक, पढ़े तो वही हम बहुत। बहुत पढ़े आ? हाँ, दुइ क्लास तक पढ़े। हिसाब पाती देख लेबे। बिल्कुल मालिक। ई वाला हिसाब देखा, थोड़ा देख ले तो बतावा हमका। एक ही नानकूट को होए, खजुल्ले गरीब आदमी है, उनका छोड़ दे। नान, नान। नान, नान, ना बे, नानकूट है रे में। नानकूट के वहाँ का? हाँ, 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 इन्हन के हेरते। हाँ, मालिक, उ घर बनवावत है। अच्छा? पिलर पे। क्या बात करता है? हाँ, अब पैसो वैसो देहो ना, बहुत हरामी आयु। ये पैसा निकाले का? हम ऐसे हथवा जौन है ना, ऐसे डाल के पलट देब, पैसवा जे बस निकाल ले, जितना ले। बस, ऐसे मनई के हमका जरूरत ही रही। इन्हन जात हिन, चार फट्ठा रोज संझा सुबेरे देत है। तू ऐसे करते जाए, बकरी के पानी देखाई देता, ओकरे बाद हम बतावत है इनके का सिस्टम लगावे। देखाए आई? हाँ, हाँ। आई हम? हाँ, जा, जा, जा। मालिक? का भा हो? मंगताइन के लड़के इनके हैं। अरे चुप रहते हैं राजू, इन्हन हमारे लड़का हैं। तू कितना निक सुंदर है ना, हंसै के हमारे। करे सारे, तो डूबे कैनल को रे, भर तो गबा। जा देखो। माँ धनवा जो रहा, सोचे जल्दी जल्दी चला के भर दी। तोरी जाना चाह रे तू। काम मजे का है ना? पहले जापानी दिखाओ, तोर ना। ला, उर्रे, उर्रे, उर्रे। उर्रे, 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 देख ले। क्या कह रहे यार? या। अरे, कहाँ पे? मालिक कहाँ है यार? जानवरन सबको पानी दिखा दे। जानवरन सबको पानी दिखा दे। अरे, देखा, देखा। अरे, बहुत सीनवा पिरात है रे। का है मालिक? डॉक्टर बुलाओ, हमरे हार्ट अटैक आइ बा। ए भैया, ए, तू जा पंडित बुला लाओ, जल्दी मालिक का श्राद्ध करवाए का। ठीक है, ठीक है। अच्छा, जा। जल्दी से जा। तू जा, कफन जो ना ले लेगा। तू जा हो, परुआ रुआ लेके गढ़ा वढ़ा खुदवाओ मालिक के। अरे। मालिक। अरे राम रे, राम रे। अरे मोरे, अरे राम रे, अरे ओ भाई रे, अरे, अरे राम रे, अरे ओ भाई रे, डॉक्टर बुलाओ रे। लागत मिर्गी आई। अरे राम रे। का मालिक, लागत मालिक ससकी अटैक किया का? अरे, अरे। कुछ समझ याद है मालिक? नौकरवा कहाँ गए रे भाई? एक ही और दे तो। कहाँ गए बे? अरे राम। मालिक को आराम है? बतावा, हाँ, मालिक बतावा। हाँ, राम है रे। कहाँ गए रे ना? आई। सहेजा? हाँ। पंडित आवत है? हाँ, आवत है। मालिक, पंडित बुलाए ले तो श्राद्धवा करावे खातिर। वो केथा, केथा करे? केथा करे? अरे, तू निपुरत ना रहा भाई। बस सारे। जा देखा, यो कबर खोदे खातिर फरुआ लेके आ गया है। अरे, कफन लाए बा। सजदवा कफनवा लाए? हाँ, मालिक लाए। कफन? ए, सारे। तू तो कहे काम बताओ, तू दुई काम करे। तू तो कह रहा है। ए, का कह रहे रे? एडवांस में बुकिंग करे हा का तुरंत? एडवांस? ओकरी पानी दिखावे के है तो पानी दिखाए के है, तो कहाँ पियाए ना है। तू ही कहा एक काम कही, दुई काम कह ले ओकरा, दिखाओबो करे, पियोबो करे, दुई काम भाग गए। अब तू बीमार भैया, हम सोचे अब जुगाड़ पहले से कह ली, का पता नहीं पूरी जा। गढ़ाओ खोदवावे भेज दे रहे, कफनो लावे भेज दे रहे, पंडितो बुलाए ले, श्राद्धो करे खातिर। करी ता भांजाया। हाँ। एक दिन में ई हाल बा। हाँ, तू इन तो कहे उनका, एक काम कर, अगर एक आध महीना रह गया ना, ये हम तो लई डूबे रे। भाग यहाँ से रे, भाग सारे, भाग। अरे राम रे, हाँ। भगावा जी, श्राद्धवा त करवा लिया कम से कम। भाग सारे। अब पंडितवा बुला दी नहीं। मालिक चिंगड़िए खोल ले, चले लेटाई। मालिक कफनवा लाए। भाग सारे, भाग यहाँ से, भाग सारे यहाँ से, भाग, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, भाग सारे यहाँ से, भाग जाइए से। तो सारे अबे मुँह लगा करता रे। मालिक हो। हमका मार खाए। मालिक सुना। का भरी? बताओ। सारे बेकार है नौकरवन तो है। तहूँ वैसे यार, एक्कै दिन में आए। मालिक? ऐसा कर, तुरंत सब मिला भाग जाबे। जब नौकर रहे ना रहे, सब बराबर बा। अगर रहत है तो खा लेता है, जो भाग जा भाई, तुरंत दिमाग ना खराब कर, भाग चल। हम मर जा तो मर जा, भाग सारे यहीं से, भाग। 2 घंटा के तनख्वाह लेके तब जाब हम। खाए ले सार, ऐसा नौकर रखे का फायदा है हमका? जी तो मारी जावत हाँ सारे। भैया लोग, नमस्कार। ए भैया लोग, सबको भैया के नमस्ते करा। नमस्ते भैया, प्रणाम। भाई, लाइक, सब्सक्राइब आल कइ दा भाई, हाथ जोड़ के निवेदन है। चैनल भैया सब्सक्राइब कइ ला, थोड़ा सा शेयर करे जा यार, दोस्त में बढ़ाए जा चैनल हमारे। ललकई घंटी दबा दे भैया। हाँ, ललकी घंटिया कहत है लड़कवा, दबाए दे है। ई कबरिया खोदे के रहन मालिक हमरे। फरुआ ले ई भैया, देख ले। मरे ना पहले ने कबर खोदे लागेन सबको हो, मालिक हमरे। एडवांस एक काम कह रहे भाई, चार काम करवावत रहा। ऐसा मालिक, ऐसा मालिक है, हमका जो ना दो तीन लात मारे हैं। मालिक तई निहुर जे तो। ए, रात में तो सीरियस है। लाख रुपया। फरुआ मारी काम नहीं।